बहिनी, ई केथा बाय बताए दूसर भरत हू दूसरे मेर के। ऐसे ही तो बताए के गऊ है ना, कैसे भरा, जब पूछे है तो ऐसे ही तो बताऊ है ना। हाँ, ये तो भरे होतू तो दूसरे किस्म के भरे होतू। अच्छा भरत हू जौन निकने वाल बहिनी, अच्छा ही भरा, अपना बाय बनवत हू दूसरे बाय। ई अपना बिना नाहीं बनवत है। हाँ। ई अपने बहिनी बिना बनवत है। ओही कहे रहीन कि तीन चार ठी बेना बनाई के हमका नेट वाला भर के भेज दिहू। तो वही बिना बनवत है, ओनही बिना। मनई गर्मी में बनवावत है कि ठंडी में? उनके गरमत है तब। उनके नाहीं गरमत, कहाँ कि गर्मी में निकाली ना पउबू, और तब से गर्मी आ जाए, उधर सब काटे बीने के रहत है, त गेहूँ सेहूँ खेत बारी है, त खाली ना पाउब। एक मारी कहाँ आपन बनाए दिहू, अब खाली हउ, तब ठंडी रात बैठी रहे, त बनाए देत है, त का भवा? ए भवा काऊ, और कुछ करबा कि है बस नेट ही बनवा कि गर्मी नहीं उनके लागत बा, हम त कही तोहरे लागत है, कौन के लागत तोहरे बहिनी के? नाहीं, गर्मी नाहीं केहू के लागत है ठंडिया में नी, लेकिन वही कहाँ बैठी हउ तब बनाई दे, तब वही बनावत रही, और का। कहाँ एक तो हमरे लड़किया हैं दुइ तीन ठी नी, तब लड़कियवन कहाँ कि अपन ठंडिया में सोई गवा बाटेन, तब हम कहा अपन बनाई ले, गर्मी मोहर कामउ रहे, और एक लड़किया रही त हम बेना बनाउब कि काम करब कि लड़किया देखब, त यही के मारा कहाँ बनाई दे तब खाली हउ, हम कहा दा तब बनाई दे, तब ओनही बिना बनवत है, शादी पड़ा बना उनके घर, हाँ? उनके नंदियन के नी ककिया ससुरे के बिटिया हरन के तीन चार शादी पड़ी बाटे। त उहइ कहाँ बनइ नाहीं पउतिन, त उहइ कहाँ बनइ के भेज द हमें, त उहइ बनावत रहे ओनही बिना। वही टाइम नाहीं खाली आई, हमें तू खाली रहू। खाली का है टाइम हम खाली है, लेकिन खाली तो हैं, लेकिन उनके पास मतलब जनतिन नाहीं वो भरई ओरई न, तब यह के मारी भेजवाइन, तब हम कहाँ बनाई दे, तब हम बनावत है कि खाली और न खाली, कैसन एमे बात बाटे? मनई अपने बहिनिन के ना देखे, तब का दूसरे के जाए देखे? तू भर दे तब, भर के दाई दे खाली आऊ। हाँ, खाली है संझा तो होता है, आगी दहन, मतलब इन्हन लकड़ी लड़कन के तब उठ बैठ लेही, तब बारह देही अगी। नाहीं, तब सोवत रहन, त हम कहा चली, तब से भर ले, एक बाद चलत है, तब आगी सागी बारह भइये। काहे भूख लगी बा का? अब भूख लागे, काज बनत नाहीं लागत, त नाहीं बनतै। नाहीं, हम कहा जैसे भुखान हो त जल्दी से तब चली बनाई देई। भूख लागे नाहीं, आगी बारतै, आगी बार के मनई बनाए रहत। हाँ, ठीक लागत है ना? हाँ, भाई, कितना नगद लागे लाग। चला भला नगद त लगा। हाँ, त नगद लागे, तैसे नगदै नगद अची भरिया बा, तब दू चार ठे जब बनाउबे हऊ। हाँ, हम सोचत है इसे दू चार ठे बनाए रहबू, त एका के अपनो के काम दे। हाँ, का दू डिजाइन तो हो बताई दिहू रची। हाँ। आ बताई दू, तू त सुनी तो खूब बेना बनवत रहू। बनाई थे त है ही। हाँ, त बताई दू, हमहू के नहीं, हमहू अउ भर लेबै, अपने से सब बिना भर लेबै, गर्मी आवत है ना। का बहिनी, अबहीं भरतई अहू? का भा? ए, लड़का वहर रोवत हन, उठ गया है, अब बस करा, भारी भाई होता। तो रहाई दे ये भराई के नहीं। हाँ, चला, अब भर। हम तो कहिए, अब उतारी है, आवत है, देखत है, चल भरतई अहू। हम करत के और बनाई लेई। बस करा, बनाई ली है, जौन बनाई ली।